सब दूर से चलत चलत आवत प्रधान किहाँ गए रहे। गर्मी है, पानी पियास लाग गया है। पता नहीं कहाँ दुलहिनिया बा। बुलाई तो। दुलहिन, ए दुलहिनिया, एक लोटा पानी लियाओ तो। अरे पनिया ले आओ तो जल्दी, ऐसे मटका चली आवत है, जैसे जयमाल को थाली लेके आ। ले आओ जल्दी, बाबू पियासा है। ले बाबू, इतना तेज घाम है बाबू, कहाँ गए रहे दुपहरिया में घूमे? अरे दुलहिन, का बताई, सुने प्रधनवा किहाँ विकलांग वाली साइकिल आई बा, वही गए रहे फार्म भरे। का बा बाबू, काहे ऐंठा था, कुछ पिरात है का? अरे का बताई दुलहिन, पता नहीं का है, बहुत ज्यादा पेट पिराता है। कहाँ का छोटका, ओका तई बुलाउतू तो। चलो ठीक है, जाते भेज दे। हाँ, ओका बुलावा तई तो, काहे बहुत ज्यादा पेट पिराता है। बच्चा जा तो ओका बाबू बुलावत, उनका पेट पिरात है। उनका चाहे पेट पिरात हो, चाहे जौन पिरात है, हम जाबो ना, हरदम बुलावते रहत। जा, हम कह देते, चाहे जा, चाहे ना जा। छोटका, ए छोटका या, छोटका। का बा बाबू, तू हरदम बुलावते रहत है। ए सारे, हमका लागत हमार निकल गए। का बाबू? तब इतना जोर से तोका बोलावत है, का ते घर में घुसला रहत है? तब से उनका पेट पिरात है गर्मी मारा। हमका कुछ बताओ ना बहन। का बाबू? तू यार बुढ़ाई दा संजय कहे पकौड़ी ना खा, ना खा तो चाप लिया दो प्लेट और। न्यारी गाँड़ बही जाती है। उठाओ इनका, उठाओ। चल। यार, तो गाँड़ बही गई है पूरी, पूरी। पूरी पकौड़ी निकली है पीली, पीली। हाँ यार, ना कही तोरे भौजी का हरदी कम मिलावा, हरदी कम मिलावा, ले चल इनका। फूंसे उतरा थी बहुत तेज, तेज। एनाऊ चापस तो बाज नहीं होतन, दुई प्लेट पकौड़े चाप गन बुढ़ाई दाई, नहीं जानते लीवर कमजोर है। छिट्टा मारे यहाँ, छिट्टा। हाँ, कुल्ला कई दे हैं पूरा एकदम। नहीं चल धोआ उनका, डब्बो हमू कर। खोल धोती इनकर, खोल। मशीन खराब हो चुकी है, पूरी लैट्रिन धरबरही है, डॉक्टर। हाँ, तो तू का सोचा था, बुढ़ाई दा एकदम महीन लैट्रिन निकरी का? डॉक्टर का जरूर बोलावा। लाई चल, लाई चल, पहले बदलवाओ, तो डॉक्टर के बोलाई। आज के बाद अपने भौजी के कह दे, ये पकौड़ी ना देही इनका, ठीक है? ले बाबू, गोड़वा डाला। डाला जल्दी। ए छोटका, हम इनका पहिना के लिए आवत है, जाते खटिया साफ कर जल्दी से। ठीक है। तो पकड़ ले बाबू, खटिया उटिया साफ करे रहे जल्दी से। मार छिट्टा मार दे हैं, साफा ही नहीं होत भाई, कर्राई गया तुरंत। गैस बनाया है पेट में, गैस। आज से इतना ना खावा करा, ठीक है? अरे, अब चटनी अच्छी रही है। हाँ, तो चटनी अच्छी मिल गई तो इतना हक दे, इतना भैंसी नहीं हकती। इहो हक दे, बाथरूम में हक दे, आ बैठा रहा। ए छोटका, जा तनी डॉक्टर बोला के लिया क्या? ठीक है भैया, जाते हैं। तो नहीं, जुबेरे के लिया का है ना? हाँ, हाँ, नहीं लिया है। ठीक है। बेटवा, सब निकल के बहुत ज्यादा भूख लग गई है। का यार बाबू, तू अबे हगबे भे, हियाँ आ गया हुआँ, इतना जल्दी तोरे भूखा लग गई? अरे तो का करे, पूरा निकल गया ना। ए, चला ठीक है, रुक जा, बुलावत है। ए बिट्टी, मम्मी लिया बाबू कुछ का खाए पिए का। लेके आवत है, मार चिल्लात हा। और देखा, मंगाए तई ले। बर्दाश्त करा। हाँ, ठीक है बेटा। आ गया। ले तनी के आराम से खाया, उतना ही खाया जितना पच जाए, ठीक है ना? हाँ, ठीक है। हमका लगता है बहुत ज्यादा दिन चली ना का। हाँ बाबू, कुछ नहीं, तो बहुत दिन चली ना, टनटनात है, जा खाते मान, वहीं देखे उछरे लगे। खाए ले बाबू, जा तू। आराम से खाया, हाँ? एक तो ससुर छोटका कह रहे डॉक्टर लिया, पता नहीं कहाँ से आज चला गवा वो। डॉक्टर, पकौड़ी संझा खा लेने मार छिट्टा मारता है, लैट्रिन धरबरही होती है। तो इतनी उम्र हो गई है तो पकौड़ी देख जरूरी है यार, पेट गड़बड़ाई है ये। रुका रहा डॉक्टर, कुर्सी लेके आवत है। हाँ, तू लेके आओ, हम इनके तब तक देखा रही। रुको जरा, सबर करो। तो का हो दद्दू, मतलब इतनी उम्र हो गई है तो पकौड़ी वकौड़ी खाता है, पेट गड़बड़ाई जाता है। का करी डॉक्टर? डॉक्टर ला कुर्सी तब डॉक्टर। दाल चावल हल्का खाना भोजन ले यार। बैठा, हम अपने बड़का भैया के भेजत हैं। ठीक है, ठीक है, भेजा। का डॉक्टर आ गया? हाँ, आ गया। आओ, बैठा, बैठा। तू यार बाबू सीधे बैठा, अबे धोआए के लिया उता यही हगे रहा कुल फिर उछरे लागे तू। जानता डॉक्टर, कल संझा के हमरे पियाजी के पकौड़ी बनी रही। और इनका तनी तुनी खाए चाही भाई, चटनी पाए न, दुई प्लेट पेल गए। दुई प्लेट? हाँ, देख ले बुढ़ाई दाँ लीवर कमजोर है, दू दू प्लेट खाई का होई भाई। सुबेरे जानता खटिया पे बाथरूम में कुल हग के एकदम नाश करे हैं, कपड़ा नहाए धोआए के तब बैठाए हैं इनका ही। ठीक है, हम देख लेते हैं इनका। नहीं डॉक्टर, देखा, देख देखवारी काम हो चुका, ओका तू रहे दिया, बियाह हो चुका है इनके, दू ठी लड़के हुआ है, बड़कवा हम है, छोटकवा घरे में गा। इनके चेकअप के बात करते हैं यार। अच्छा, ऊ वाला देखबे का मर्ज? हाँ। हाँ, तो ऐसे बोला ना, देखा इनके का भा है। बाबू, सांस ले का है, सांस छोड़े के नहीं है, तू तो पादत है, पादत दे बंद करा। हाँ, सांस ऊपर नीचे ले। सही है, इनके बढ़िया चलती है धड़कन वड़कन। अच्छा। तो का दिक्कत है? टेस्ट होई, टेस्ट होई। टेस्ट होई? अंदर से। हम तो पढ़े लिखे नहीं हैं डॉक्टर, तू तो तू चुप रहा यार बाबू, पढ़ाई लिखाई वाला टेस्ट ना है, तोहार शारीरिक चेकअप होई तो। ब्लड टेस्ट होगा, ब्लड। ऐसे बोले ना, टेस्ट। हाँ, ब्लड टेस्ट होई तो वहाँ स्कूल में टेस्ट दे पहुँच गया। ठीक है, मैं इनका ब्लड टेस्ट कर लेते ही। हाँ, ले डॉक्टर बहुत हैरान कर डाए हैं यार, सोवे नहीं देते रतिया। बाहें बटोरा, बाहें बटोरा। अच्छा डॉक्टर, बहुत पादत ही रतिया, पादत ही हम लोग तक ठोस गिर जाए, बहुत जोर जोर। पेट में गड़बड़ी है ना, सही साफ नहीं होता। गैस बंद का बाबू तोरे? बस, बस, रहे दे, बहुत गैस बंद। ठीक है, बाहें बटोरा, बाहें बटोरा। सबेरे लड़कियन रोवे लागत ही पाद दे, बहुत जोर पादत। ये देखा इनका, बढ़िया दवाई दे, जल्दी ठीक हो। हाँ, सीधा करो, यहाँ पकड़ो। तनी देर पादे ना बाबू। बहुत खून निकाल लिया यार डॉक्टर, इतना तो इनके 2 साल में बनी खून। अब का करी, चेकअप कराएंगे पड़ी। बाबू तू घबरा ना, संझक तोका 1 किलो अनार लिया देब, खाए ले, तोहर खूनवा फिर उतना बन जाई, ठीक है? हाँ, इनका फल उल खियावा और पकौड़ी उकौड़ी ना दा। नहीं, पकौड़ी नहीं देता ही डॉक्टर, लेकिन इनके लैट्रिन इतनी पातर होती है कि तू उसी कुल्ला कर ले। अरे यार, कुल्ला का गए, लैट्रिन से कुल्ला करब हम? अरे मतलब कैसे मजाक हमार कहे के मतलब पातर होती है, पानी जैसे। पातर होबे करी, बेसन वाली चीज खाई तो। हाँ तो ठीक है, देख ला अपने हिसाब से दवाइया दे दे। हाँ ठीक है, हम दवाइया दे देते ही। डॉक्टर। हाँ। हमरे 2 साल से बवासीर हुई है। बवासीर हुआ यार, बताया नहीं। यार बाबू, तू हमहू से कबहू नहीं बताया बवासीर भैया तोहरे। ये अंदर की बात है, केहू से बतावा नहीं जाता है, ये अगर नहीं बताए। अंदर की बात ये भोगा फिर। दे ठीक है, हम इनके दवाई दे देते ही। लाई पेट की दवाई है। अब बवासीरियो की दवाई दे देते ही, आराम हो जाए, ठीक है? हाँ डॉक्टर, ते बढ़िया दवाई दे। हाँ, एकर लगावे का है। कहाँ लगावे ना, लगावे का है। कहाँ लगावे का है? अरे यार, समझ, बवासीर जहाँ भैया वहीं लगावे पड़े, गांड में इनके। बाबू, गांड में दवा लागी, बवासीरो ठीक हो जाता है। हाँ, वही ध्यान दे। और का कहते हैं, देखा, हाथ धोए के लगाया, ठीक है ना, इनके भागे जमीन मिली ना। वैसे भाई, हम दस्ताना पहन लगाओ, वैसी जगह, छी, छी। लगाए देब कोनो तरह बस। हाँ, नहीं तो फिर इनके अगर एक न लगौबे, इनके काटे के पड़ी। काटे के पड़ी? और का, काटे के पड़बे करी। काहे, गांठ ओठ पड़ गया का डॉक्टर? बवासीर की गांठ पड़ गई, गांठ काटे के पड़ी, गांड नहीं। अच्छा, हम सोचे गांड काटे के पड़ी, डराई गए हमरे बाबू, कैसे आ गई यार? नहीं, गांड नहीं, गांठ काटे के पड़ी, इनके दवाई लगाओ, आराम हो जाए। ठीक है, हम चलते कल आओ, ठीक है? चला ठीक है डॉक्टर, तू चला। ठीक है। देखा बाबू, डॉक्टर दवाई दे गया है, दोनों टाइम सही से खा, तोहर सब मर्ज ठीक हो जाए। और ठीक है। उल्टा सीधा चीज, पकौड़ी पकौड़ी बिल्कुल बंद कर दे। ठीक है बेटा। का बाबू? हमका लागत है हमारा पेट फिर बहुत तेज पिरात है। ए छोटकवा, जल्दी आओ। का बा भैया? चल लिया चल, इनका फिर पेट पिरात है। यह देखा, फिर हग मारे ने यार, इनका लिया फिर गांड बह गए, फिर गांड बह गए। यार, तकाई दे, हाँ। बह गए गांड।